हो गोरी के हाथवा के चूड़ी। कै खाना खड़ी कइ दे। तोका गाना का आवाज लाग गया, यहाँ लाइक चले पड़ता है पैदल। खा ला, खा ला, खा ला, खा ला, खा ला। खाओ, खाओ। कैसे बंद हो गया? रात नहीं है कि? ये लोग डरा रहे हैं। का बिना तेलन के यार चलती है गाड़िया? कितने डला रहे हैं? कितने डलवा रहे हैं? लेके चला पैदल। पेट्रोल टंकी कहाँ बा यहाँ से? चला, लेके चला। चला पैदल अब लेके। चला। चला देखा दुकान उकान मिले तो बनवाओ जी। ठीक है। अरे पाकि गइली गेहुआ, लटकि गइली बालिया, खनकि हो गइले ना। अरे खनकि रे गइले ना, गोरी के हाथे हाथे चूड़िया, खनकि रे गइले ना। हो गोरी के हाथवा के चूड़ी। कै खाना खड़ी कइ दे। तोका गाना का आवाज लाग गया, यहाँ लाइक चले पड़ता है पैदल। अरे तो यार, हम गाना गावत हई तोहरे मनोरंजन के लिए, तू बतावत हा कि मारत हा यार। ना फिर। चला ले, चला। ठीक है, मारत हा मतलब। तोहार मनोरंजन करत है तू है। चला। यहाँ से कितनी दूर पड़े? का? बनवावे वाली साइकिलिया, गड़िया। अरे पड़े यार, यहीं है सड़क पे, कल्याणपुर में। कल्याणपुर में, चला तो। कि तो कल्याणपुर बनवावा, कि तो किठावर में। का दूर है? जहाँ दूर है, वहीं चला जाए। दूर तो दोनों है। चला फिर किठावर चली जाए। तो फिर का वहीं बनवाबे? अगर सुबेरे बनवाने देखा था, आवा, सूरज भगवान बैठा था, रात हुई गई है। तो का करी? का करबे? हाँ। एका उठावा मूड़े, उठाए दी, लेके चला, चला। उठ जाए? काहे ना उठे? चला उठावा, उठे ना उठे तो। चला, नहीं तू वहीं तैने चल। चला। चला यार, के बनवावा जे किठावर में ना। अब का खड़ी करता है? चला शिवम के बनवा देंगे। पहले एका लाई चला। या तो ढकेलवावा या तो लाई चला। काहे का? यार ना ढकेलवावा ता, ना लाई चलता, गिरवावा ता हमसे। चला, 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 फिर। चला, ठीक है, फिर। अरे, ढंग से खेला। चली? चला। यार, हला आज 5-6 किलोमीटर। हेलो। गावत यहाँ, हाँ, गावत यहाँ। उधर। का भा? लेके चला भाई का पैदल। का भा? अपना बैठ गया, हमका कहती है ठेला। गोठवा के आगे ठेले तो आवत है। का भा हो? कहाँ का ढकेल रहे ज्यादा गड़िया का? अरे यार, ये बंद हो गया है, स्टार्ट नहीं होती है। अच्छा, मतलब खराब हो गया। 5 किलोमीटर से हम ठेलत लेके आवत है। हाँ। बनवावे ले जाए क्या? आहे कौन दुकान है कि नहीं? आहे तो, मगर किठावर जाए पड़े। किठावर तो यार, हम मान ला हम चला जाबे। कितनी दूर? अरे ढेर दूर है। किठावर में के रखिए बनवावे के है? जब तू किठावर में जाबे चौराहा के बीचों बीच पर, हाँ। एक ही चंदीगंज का रोड गा है। हाँ, तो बीचों बीच चौराहे पे है दुकान? नहीं। तो? वो चौराहे के जब आधा किलोमीटर स्ट्रेट जाबे, तो वही न एक ठी है शिवम सर्विस सेंटर। अच्छा। उनके ही जाबे, तो हाँ, गाड़ी एकदम मस्त बन गई। बन बढ़िया काम कर दे। हाँ, एकदम बढ़िया काम करी। चला यार, अब चला एक बार। कितना दूर है यहाँ से? ज्यादा दूर ना है, बस 4 किलोमीटर। अरे चला यार, मार डाला यार, हमका तो। चला, यही जाते में थक गए, थक गए ठेला ठेला। ढकेला। चला ठीक है, लाई जा फिर। चला जा भाई, बता दे, बहुत बहुत धन्यवाद है, जा।